अरे, तबो बासन हमें माजे खोद बा। कवन हमें फायदा बा बियाह गवन करे? अब ना इन्हें सबके रहे कवन फायदा बा? का बूढ़ा? अच्छा, चली जाओ यहाँ से। का बरबरात हऊ? माजत धोवत हई, का करब तोहे राख के? ले, मजबू न? माजब न का करब? तोहे बदे माजे बदे राखे है क्या? हो देखा हो, 5 लाख दहेज लेनी है। हाँ, ऊपर से हम चली बर्तन माजे। नाही, मजबू न, के लगबू, चला। का चली? चला संगवा चला। हम छोड़ देबे, न राखब। काहे? का करब न? ले, तब 10 लाख गिनबऊ करबू, छोड़ देबू त। गिनब लूहू। हाँ। गिने बाटी। जब तलाक देबू ना, तो 10 लाख गिनबू। एक्कौ न देबै। कैसे न देबू? देब दुहू। हाँ, देबू कैसे? ना देब। हाँ, इतना भात ले जाके भैंसी के डाल दे। हवा भात ले जा नावा, का बनाई के धरे हो? हे देखा, अरे लड़के, तय का है रे? चल तो हमारे यही बदे बियाह शादी करे है तो सबके हाथ है अपन करिए करे बदे। वैसे भी तोहार हाथ वैसे करिया बाटे, त इस करिया हो हमार करिया रहे तो ऐसे ही रहे हमार। हाँ? हम ना रखत बर्तन कुल माज ना हो, तोहे छोड़ दे। पानी भर के धई दू। धरब लहू। आई हो बैठे बैठे खाए क्या? खाइब ना। खाबू। आदमी हमार कमात बाटे। आदमी कमात तोहार तो का करबू, बैठबू तू गद्दी पे? गद्दी पे बैठा, बैठा भी ना तैला है ला। बैठे बदे आए हो, चली जाए यहाँ से। कहाँ जाई? नैहरे जा। काहे नैहरे जाई? उहीं तोहार माई बैठा खियई है। ओहो, नैहरे जाई, जब नैहरे जाए के रहत का करे बियाह शादी कैलू हमार? करे है क्या, बैठ के खाए के दे का? ऐसे खाबा, जान लो। ना खियाई। आज ना हो। छोड़ू जी। माजब ला, बनाई देब खाऊ। ई का होत हो? का माई, ई का करथे? उहे तो कहत हई भैया, ये कहत है कि मार परानी कमात, हम ना माजब धोई। करे? का? हाँ। अरे मजबे न धोबे तो केथा बिना आए है तई? आ? सुत्ता बिदा है। हाँ, सुत्ता बिदा है? हाँ। एके छोड़ दे, चली जाई। सुत्ते से काम ना चले, चल, चल माज। हम ना माजब, तोहर माई माजे। सुत्ते से काम ना चले। काहे? अरे खटा कर, नहीं तो रोगा जाबे। रोगा जब चले, 5 लाख रुपया ले रहा तब ना। 5 लाख के तोरे गुमान होइ गया? गुमान न रही। 5 लाख जो देहे रहन, देहे रहन, चल, 5 लाख से ना मतलब है, काम कर। हम ना माजब बर्तन सर्तन। तब का करबे? ए बहिन। का बहिनी? ई का करत हो तू? अरे हमार करमवा जरत है। अरे लिया कौन करे? मार भगाए दे तू, कौन पतोह लिया के नहीं राखे हो तू? भगावत है ना, भागत बहिनी। काहे ना मारबा, हमें बता, हम धक चाहली ने धई के। आउ तू चाहल तो ठीक रहा। सुपो चलनियो बोले, जौने 72 छेद। आई है यहाँ जौन है केनी लबर लबर चारू ओर करे चाले, चारू ओर चूल्ही चूल्ही चाटे पोछे, बुढ़िया से काम करवात हो, चूल्ही तोरे शरम ना लागत है? काहे का शरम लागे? कैसे ना लागे? हाँ? कैसे ना लागे? काहे शरम लागे? बर्तन माजे, खाए के ढकेल देखत है काकी कर, देख, देख। खाए के ढकेल बतावा अपना। हट्टा कट्टा जवान बाटे, बतावे के काम करे के चाहे, बुढ़ापा से करवावत है। अरे तू वैसे हया, का वैसे है? मेरा चार लाख कसा करा, खुदे ही आती माजे। ढेर चली जाओ यहाँ से। काहे चली जाए? हट के चली जाओ, अब भाई दुई थपड़ा मारो ना, अरे भाई, चप्पल मारा। हम अब बाहर मारे ना, एकदम सही हो जाबू। बहुत गोल रखा हो। नहीं, तू काम करो, शरम ना ले। पड़ाका लागे, भाग यही नहीं है रे। हाँ, वही ला खाइए यही ने चिपड़ा है। बर्तन मजा तोरा शरम ना लागत तनके? काहे शरम लागी? आई हो बड़ा। अरे बहिनी, एके भगाई दे तब ठीक रहत है। भगा देने चार लात कसवावा करा। खाए के जिंदा भोसड़ी ढकेल दे बाहर जाए। हे, सुना, सही कहे 108 नंबर बोलवाइब ना, तो लोगन जाए के चक्की पे से बजेली में। बस, वह तो सरल समझ ले 108, हाँ? तब का? ढेर के जाना ना, दिमाग मत खराब कर। करे इतना चावल बनाए दे भात, हाँ? कितना नुकसान करते। कैसे खट खट लियावत है, हम ही जानत है, हाँ? कवन खटक बा? खेते में पानी डालात आटे, होई जात बा। हाँ, होई जात, पानी डाले से होई जात। हाँ। इतना मेहनत से पैसा लगाए के ओमे बतावा डाल जात, काम किया जात तब होत है। ये तो बनाए हैं तोहार माई। अरे माइये तो कुल माइये तो देखा गया रही, यह डाइन ले देख के लिया है और का। अरे भैया, ना जाने कि ऐसन डाइन मिले। अरे देखत त हऊ, गजब डाइन बा, इतनी बड़ी डाइन बा कि तोहसे खटवावत है। ठीक करत हिला, ऐसे हइया इन खटा लायक के। अपना बेट तोरा तो तोहसे खटवावत है। खटिए ना। एके छोड़ दे, जाए दे। हाँ? एके छोड़ दे, जाए दे अब। छोड़ दे? हाँ, छोड़ दे। अरे छोड़निया बड़ी रुपया देवे के होइ जाए। हालत खराब कइ देइहीं। ठीक कहा था। ऐसे पता है ना, इलेक्शन चले वाला है, अब ऐसन डंडा डलवाइब ना माई बेटवा के, समझ में आई जाए। हाँ, तो ज्यादा जिन धमकिया और सही से रह मनई नहीं। जौन मेहरारू है का मतलब गुंडई से रहबे ते? गुंडई आजकल, हैं? जानत है ना, मेहरारून के ज्यादा गुंडईती चलता। ज्यादा गुंडईती चलत है, सहिए होइ जाई। उहे नैहरे सड़बू। तोहू के सही कह देबा, ई जान ले हाँ। सही का कह देबे हमें? हम सही है, तै ना सही है। दोनों बेला देब हुचुर हुचुर, तब समझ में आई जाए। लागत है कि कौनो चढ़ाए बढ़ाए दे हन पड़ोसी, हाँ? का रे? तू का मुँह में ताला लगाए हो, खड़ी होई? का करी? का करी? मरबू का? मारम ना। अरे, ये पौनिया उठा के मार भाग से मुँह डुमड़िया जे करब। भाई, जौन पौना मारम ना, नाचा लगबा ये जे, जान ले हा। अरे, तो पौना उठावत है रे। तब का? ई कहीं महू मारब। ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है, पड़ल। ई कहीं महू मारब ना, ई कहीं महू मारब, चली जाबू। हम जात हिला, अब माई बेटा मार लाया। कहाँ जात है? हम जात ही देवरा से। चल, चल, चल। हम जात ही देवरा से बताई, तार कुल माई बेटा। कत्ता ना जाए, चल, चल, तै माई। ना माजब। माई, चल, तै काना से पैसा दे, तो जाई बाजारे सामान वामान लिए कुछ, तै। चल, चल, मत, मत, मत हरामखोर। मत, चल, मत। हे नद्दी गाड़ू, हम न माजब बर्तन। जात हिला देवरुआ बुलाइला ना, तब आज वही से फरियारा होई, या तो तोही रहबू बूढ़ा, या तो हमही रहब। हाँ, न माजब धोवब, हमहू चलत हई सुतब आराम से। हाँ, आपन मजिए धोइए, जवन होई तवन देख लेबे पुलिस थाना। जब देखा तब माई बेटवा हमेशा चढ़ल ही रहत हन ऊपर, बर्तन माजा, झाड़ू करा। अरे का भौजी? का हो? कैसन सुती हो, आज ज्यादा खटनी पड़ी का? अबे पियाज खोद के आए, बासन माजे के तोहर माई काली है, तब बाई तोहर छनकत हन, बासन नाई माजिन है। अरे पियाज खोद लू त बड़का जौन बहुत ज्यादा खट लू का? तू अपने माई के पक्ष लेके बतियेबा? अच्छा ई बतावा, माई ये बर्तन माजे तोहे लाज शरम लगा त गाँव पुर देखे का कहे, हाँ? गाँव पुर देखी का करी गाँव पुर? हमें उखाड़ देई का गाँव पुर? उखाड़ देई का गाँव पुर? अब बताओ तू जवान होई के जौन ना बर्तन माज पाओ तो वो बुढ़ापा होई के बर्तन माजे? हाँ? मझियन त का करिहैं? मझियन त का करिहैं? बहुत ढेर के बर्तन हो ना, तीन मुर्गी के जौन बर्तन ना माज धोए पावत हो। त का तोहार मैया तब ले जवान है कि तीन मुर्गी के बर्तन थोड़े से लप्पे से धोए, उ तो पुरान है ना, उ तो जल्दी से धोए माज देइहैं। अच्छा, ई बतावा, भैंसिया गोरुआ के देखत, देखत तू? खाली तोहार घर में खाना बनावे में जौन ज्यादा भार पड़त बा। माई तोहार भैंस गोरू देखत है, माज देइहैं एक बेला त का होई जाए? भैंस गोरू। भैंसिया गोरू देखा, एकरे बाद तोहार बर्तनो माज दे, खानो बनावे। एक काम कर, तू गोड़ो दबा ले ओकरा माई से। दबोइबा करब, वक्त आई जाई त। अरे, वक्त आए त। दूध जौन हो गार के लियावत माई, अंदरे अंदर जौन हो खतम होइ जात है। पियब ना। पियब ना, तबो तो ना मोटात हऊ। हाँ, तो लोगन के नजरिया जवन लग गल ह, हाय हाय हमेशा करत रहाला। नजर लग गल, चला जा झगड़ू ओझा के यहाँ, खूब झरवाए ले। एक दिन तो कहत रहली तोरे भैया के लिया के चला झगड़ू ओझा के यहाँ, ना तो सुनना। ऐसन झरिए ना, फिर दोबारा जाबो न करबू। हाँ। कहाँ गए? माई कहाँ गए? माई तोहार कोयर बा गए हैं, भैंसी के डाले। भैंसी के कोयर डाले गए हैं? हाँ। अच्छा, तू यहाँ खटिया कल तोड़त हऊ? तब का तोड़ब ना? तोड़े रहा कल। माइये के असरार जौन यहाँ बसी हऊ, हमार माई सीधी सादी हऊ ना, तोहे कहिया जौन मार भगा दे। हाँ, मार के भगावे दा पावर चाहिए उतना, जान ले, हाँ? तोर लोगन के पावर बा? पावर, पावर का बताई, जौन भैया हन कोर्ट मैरिज से बियाह कैलन तोसे ना, तो जौन कहिए तो भगा दिया गो। सही बात है। चली घरे। हाँ, जा। जब देखा तब दोनों बेटवा एक तरह मइये के पक्ष घींचत हन। हाँ, हमार तो कौनो गिनतिये ना बा। के रही है घरे, हम खुद चल जाबे छोड़ के इन लोगन के घर दुआर। जिंदगी हमार नरक, शरीर रोग बनाए दिए हन एकदम। अब एकदम रहबे न करब, हम आजे के आज निकल जाब। जात हिला ना, हाँ।